हे भैया, एक ठो पेड़ के काम रहा यार, काफी ज्यादा पेड़ देखात है, हमें लागत है तोहरे हुए। लागत नाहीं, हमरे हुए हो। तो एक पेड़ दे देते भैया। तो एक नाहीं, तू 10 ठो ले लो, हमार काम है बेचे के भैया। चलो पसंद कर लो, देखो हो, पसंद करो जल्दी यार, टाइम है नहीं। अब पसंद का भैया, ये बहुत अच्छा पेड़ लागत है, चौकी वौकी बनवावे के रहा। अब तू कुछ बनवाओ, लो रुपया लाओ, हम चलिए। कई रुपया बाबू? 17,598 रुपया। जा लियो, पेटी पैक लियो भैया, उतने रुपये वाले रखे रहे। चलो ठीक है, अब तू काटियो चाहे का, ऐसे खड़ियाए रहो, हम चलित है। काम गिर तो है यार, कटवाए ई का हो, सरकारी पेड़ काटत हो तू? का भैया, एक मिला बेचिस यार, पैसा दे के खरीदेन है। अरे वाह, वही तो ना बैठा रहा, वो बहुत बड़ा दलाल आदमी हो, ऐसे 100 जन का पागल बनाइस। तू हमें लागत बन के आज। अरे अब साहब काट के ले जाबे का, ई कौन बात हुए? काट वाट के? अरे तुमका ई जेलवा में 10 साल बंद करबे तब काटबे, सरकारी पेड़ हुए, या खेते में नहीं बुए है, सरकारी पेड़ हुए, जंगले में खड़ा है वो। हे साहब, तो जाई थे, फंसाए ढील लागत जाओ ना, चलो वैसे जेल में चलो।